अब तोहरे लिए हम हन, हमार मेहरारू, कौन तोहे दिक्कत? पैसा है ही नहीं अपने पास। मने मेहरारू तोहार रोटी बनाए के दे दी, हाँ। दाना पानी दे दी, अब ओकरे बाद में अब मुँह से ना निकलवाओ टेढ़ बाकुल, अब भाई जान लिहो, समझे वाले समझत। संदीप भैया, जय राम, जय राम भैया। का हाल है कमलेश भैया? अरे हाल अब जौन ऊपर वाले निबाह दिए तौन ठीक है भैया। तोहार छोटका भैया छापे है नत्थी नत्थी। छापे है, गए रहा परदेस, आए है। अच्छा, आए हैं? एक पैसा आँखी नाहीं देखाइस ऊ। ई का है? अरे अब काहे कहिया, जे हमरे छोटकने भैया वरुण भैया हैं। अच्छा। उन्हें बताए थे, वरुण भैया हमरे 1 रुपया नाहीं दिहनी, और जइ दिन हियाँ से केरावा भारा गन्ना बेच के भैया उनका केरावा भारा दिहन कि बच्चा हमार चला जाए, चार पैसा परदेस कमाए। अब आज जब सेठाई गए तब गड्डिन गड्डी लुकवावत रखत है। हमार हालत भैया जान तो आज नून है तो काल लकड़ी नहीं, काल लकड़ी है तो परो तेल नहीं, यह चलत है। अरे यही सब खरती उनका यही में बनाए रहा कि जाए भैया मेरे परदेस कमाए। अब पाल पाल हो काल और का, बियाह कइ लिहिन है, अब अपन यार वार जा, तो तू बियाह का करे कराई दे, और बियाह तो सबसे बड़ा दिक्कत है। अब बियाह पाई गए, नवा नवा मेहरारू देखे के पावत है, भैया, मजा लूटत है, तो का पैसा दे तू? जइ दिन सदिया नाई कराए ना, तइ दिन भैया, भैया, जितना कमाब सब तुहीं के दियब, बाबू तुहीं के दियब, तोहरे सिवाय कोई दियब। अब जैसे भैया आए मेहररुआ, हाँ। ओहो, तुहें बताई थे, भैया के हुए, भौजी के हुए, अम्मा के हुए, बप्पा के हुए, सब हमें बर्बाद करीन हमें। कहाँ है ता छोटका भैया? चली मिली आई तो। कहूँ परदेस से नहीं, वही कहूँ गए रहा पुरुब टोला, वही गउँवा में यहाँ घूमे टहरे, घरा होइहैं और कहाँ? पुरुब गए रहा कि पच्छू गए रहा? अब मना हो जहाँ जाए, उत्तर दक्षिण मना हो जहाँ जाए, वहरिया कहूँ गउँवा कोरिया गए रहा भैया। चलो ठीक है, जाए। हाँ। तो देख, तनी जाई मिल ली। चलो या तो तुम, हाँ, चलो। चलो घरा, देखो न, उन्हें भैया तनी समझाए दियो कि देखो चार पैसा कमाए का आए है, अब हम उनके बड़ा भाई होई, और चार पैसा हमें दियो तो हम कहूँ ले जाब कुआँ ताले में बहाए देबे, हाँ? नहीं, सही चीज है, तू ही बड़ा की हो, तू ही हर चीज की हो, उनके सदियो बियाह का कराई दियो, लेकिन अब तुका यार सदिया ना करावे चाहिए। यही करते हम अपन सब खुशी त्याग दिहन कि भैया हमार पढ़िन लिखिन, गन्ना बेच बेच उनका पढ़ाएन लिखाएन, अखियम तेल डाय डाय पढ़िन लिखिन, अब आज कौनो लायक होइ गए तो भैया तीन होइ गए ओकर, हाँ? तू आपन शादी बियाह। अब हमार का हुई? अब हम ऐसे बियार होइ गए, नर्रा घत ऐसे घूमी। तू आपन करबे नहीं कि ओके कराई दिहो, के छोटके भैया के अपने। तब का करी भैया, अब वो अब हम कहे ना, बियाह गौने के अपने बातचीत के, कहते भैया अब तू का करबो बियाह कइ के? अब उनके हम सब होशियारी जानी थे, सोचत हैं कि हमरो बियाह गौन होइ जाई तो हिस्सवा दिए के पड़ी। वही चक्कर में वही कहते कि भैया अब तू का करबो बियाह गौन दे के, अब यही में हमार होइन का दो रोटी के सहारा है, तूहूँ खायो, हमहूँ खाबे मिल बांट के रोटी। वही में काम चला। रोटी बनाए के हम खाए। अरे यार, चलो ठीक है, इतनी मिली तो कहाँ है परदेस से। चलो, हमरे छोटके भैया के तनी घरा समझाए दो भैया, नहीं तो ये हमरे गाड़ी नहीं चले लायक है। अरे वरुण भैया, भैया। नमस्कार। और प्रिंस भैया, का हाल है? बढ़िया है। कब आए परदेसवा से? अरे भैया, कब का आयन, गयन ना हुआँ पैसे पैसा छापत रहन। हाँ। और एक जने हमरे भैया हैं बड़का, वो एकदम हमार जीव कचुआए दिहिन। हाँ। जब होते तब पैसवे मांगत हैं, जब होते तब पैसवे मांगत हैं। भाई, 10 दिन पहिले वही 10,000 भेजन और फिर कहत हैं, "भैया पैसा।" का पैसा छापित है हम यहाँ? अपने मशीन लगाए हन कि पैसा दे दो, पैसा दे दो। एकदम हमार जीव कचुआ दिहिन भैया वो। जब तहार भैया पैसवा मांगत है तो काहे लाख 50,000 उनके मुँह में मार दियो, चुप करवा दियो। अरे भैया, उनका रुपयो ले होय तब तो यार जेबिया में हरदम लिहा घूमी थे, लाख 50,000 ऐसे लिहा घूमा करी थे। हाँ। लेकिन जब उनका रुपयो से जीव माने तब तो। तब अब उन्हें का चाहिए? वह कहा था अब हम बियाह करबे। वाह ले बुढ़ौती हम छठिया। अब बताओ भैया, तो हमारे में गलती है कौनो? अरे तू, तहार छोट भाई, हम तो पैसा कौड़ी सब दी थे उन्हें, लेकिन तब्बो हमारी इज्जतिया गाँव में मिट्टी में मिलाए दिए। बियाह लायक तू हो, अपना बुढ़ौती हम छठिया। अब का कही भैया उन्हें, तनी मिलिहे उन्हें तो समझाओ, समझाओ और का बताइए हम। ठीक है, ठीक। कचाए गए हम। ठीक है भाई। ठीक भैया, हाँ। बताए संदीप भैया, पाल पाल हो काल। अब वही तो भैया लिहा गड्डी रुपया उड़त है हमरे छोटकने भैया वरुण भैया जे ज्यादा कमाई कमाई का? अरे यार, सेठान है, सेठान, चौपहिया लेके सोचत है। अच्छा। लेकिन अब कौन फायदा चौपहिया लिया, जब बड़ा भाई लुगरी का तरसे और वो कारे से चले तो का मतलब निकले हैं? अरे तो लिए कहा था तो लई ले दियो ना, तुहूँ घूमे वही से। अब चलो घरा उनके, अब देखे उ जजमा फैलाए हैं, दुनिया भर के कुअड़ बीक तड़बियो मारत हैं, तो समझाए दिन जाओ जाए उनका कि कोनो मेर हमरो गाड़ी चले, 2 रुपया कमाए के लाए है तो हम दे, हैं? का भा भैया? अरे, कहाँ रहे हो? तुम्हें अरे, रोज शेरी थे। अरे वरुण भैया नमस्कार, का हाल है भैया? वरुण भैया, कहिया आए भैया परदेसवा से यार? भैया आयन का, हमें बलावा गा बाबू। बलावा गा, मोहान रहे। महान रहन। अरे, भैया, यही हमारा ख्याल कइ दे भैया। काल हो बाबू, यह चार पैसा जब हमरे आवे लाग, तब सबके जीव हल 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 करे लाग। सेठान घूमत है, सेठान भैया, हम यहाँ एक एक रुपये के तरसित है, और इनका भैया के अपने पठेन ना कि चलो, तई चार पैसा कमइहे तो हमार सहारा होइहे, हैं? भैया, देखात है, देखात है रुपयवा भैया। तुही खरती लिहा घूमत हैं, लेकिन अब तुहे रुपयवा कलावो कुछ चाही। अब बताओ, कितना बेइज्जती होई गाँव तब ई बताओ, ई रुपयवा हम गड्डिया आग लगाए, जारा फूंकब, क्या का खरती हम रुपयवा ले ले जाओ, उड़ाओ, ऐश करो। और जौन कही तो ना करे बहू। भैया, का कहत है? का कहत है, होए? कहो भैया, का कहा चाहत? का कहत हो तू, मैं? मने ई बताओ, इनके तो बियाह गवन होइ गए। हाँ। मजा लूटत हैं पूरा, देखी थे हम, तब हमार जियरा, हमार अरमान ना हुआ। आखिर हम ऐसे अबहीं तक जब कहन भैया पढ़े लिख लिए, कौनो लायक हो जाए तब करब, तब करब, पहिले इनके सदियो करा दियन। अब जब हमार नंबर आवा तब देखा तो भैया तू का करबो शादी, तू का अरे यार, तू तोहार अपन उमर देख लियो, अब का शादी बियाह करबो तू यार? के का करबो का तू? ले ले पैसा, आए, और ले जाओ उड़ायो। उड़ावे नहीं, तू चलो देखो जहाँ हम लेटी थे, आओ हरिन। भैया देख लो भैया, देख लो, देखो, कहाँ, व्यवस्था है इनके। कहाँ हम लेटे बैठे दिक्कत है। देखो, ई बताओ, यहीं जब तू खटिवा बिछाए देत हो, अब पूरा रतिया के रतिया मसवे हम यहीं काटत हैं, तब मने हम रहबे, धंस जाई, मरी जाई, का करी अकेले? इसी अकेले पूरा पूरा रतिया परा रहते, सांप गोजर नोच खाए ले हमें, तो का करबो, हैं? ओ भैया, यही में लेटावत हो। बियाह गौन के उ छोड़ो अपन और लियो पैसा और जाओ अपन घर द्वार बनवाए के रहो भैया। मने हम पैसवा का करबे यार, आग लगेबे जरबे? हमें करे के तो बस हमें बियाह हमार पहले कराए दियो, और जब तक हम देख ना लिया, तब तक हम करब। बियाहे बिना देखे तो केस कीटा है। बियाहे बिना नहीं कीटा है। अरे भैया, होई जाब सबके, तो अब इनके दिन खत्म हो चुका। जाने का दिन खत्म होइगा? मिर्चा अरे यार, बियाह गौन होई, परिवार बढ़ी है। का हो? खर्चा बाढ़ी। तब बताओ। कुल मिला के इनका मतलब है कि ये अपन बियाह गवन कइ लिहिन, लड़के वाले इनके होबे करिहें, और भैया कह दियबे तो हमार खेतवा हिस्सवा बांटे पे यह देनी, यह होशियारी में। का भैया, तू बड़ा भाई होई के यही मेर कहत हो? तू भैया, वरुण भैया, छोटकरिया, तू छोट हो, कहो गोड़ पकड़ ली तोरे, लेकिन तू जवन सोचत हो, जहाँ बोलत हो, हम सब जानी थे तोहार, समझ गयो? भैया, ऐसा ना है, सोचत ऐसा कोनो बात नहीं है। तब मने, तब कौन बात है, बतइबो? अब तोहरे लिए हम हन, हमार मेहरारू, कौन तोहे दिक्कत? पैसा है ही नहीं अपने पास। मने मेहरारू तोहार रोटी बनाए के दे दी, हाँ। दाना पानी दे दी, अब ओकरे बाद में अब मुँह से ना निकलवाओ टेढ़ बाकुल, अब भाई जान लिहो, समझे वाले समझत। तोहरे लोग समझाओ इन्हें, अब हम तो समझाए ना पाए। हाँ, समझाए भैया। लिहाज रखो भैया। का हो? समझाए खा रही है भैया। मिर्चा चाहे जितना झुराए जाए, तिताई नाई गाए। अबहीं तू का कहता, अबहीं एक लगो कहो डेढ़ दूसरे डंड मार के दिखाए सकते हैं, समझो? अब भैया जवानी चर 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 चर्चा नहीं वैसे है। चर्चा जवानी नहीं चरचरात है, बुढ़ापा चरचरात है। तब बताओ, इन्हें तीरथ बरत जाए के चाही, पैसा कौड़ी नहीं दे हमसे। ई बताओ, ई बताओ, जब अतना अतना परेशानियां सहि के तुका पढ़ाएन लिखाएन, और अब जब देहिया वहिया पूरा फाटत है, नाई बर्दाश्त होता, त का करी, कहाँ मर जाए, बताओ? यो पैसा ले जाओ, उड़ौते हो ना, बहुत जगह है, ले जाओ पैसा, तो भैया अपन आग लगाओ, जर दियो, गोंडा जाओ, बलरामपुर जाओ, बस्ती, फैजाबाद, इलाहाबाद जाते हो ना लेके। अरे बिस्कोहर चला जा। बिस्कोहर चला जाओ। अपने कौनो परिवार नहीं तो, अपने परिवार नहीं तो बेकार है, एका जान लियो, समझो? भैया, समझाओ तोरे लोग, अब हम भाई हम ना, हम रहा तो यका एक बात जान लियो। का जवानी एक बात का जान लियो तू, अगर अब की शादी ना भवा, तो तू जौन हिस्सा में हो ना, जाब दूसरे का गोद देब, दूसरे के नाव ना बैनामा कइ दिहन, तो तू कहे तुहें एक रुआमा कहो, एक जमीन का रुआमा कहूँ, एक बित्ता दे दी जमीन, तो ना पैबो भैया का, तू जान लियो। तो भैया, हाँ। देखो तो अब ये भैया लागत है। छठियान हन, हम हन छठियान, हन छठियान, हन छठियान, जैसे जैसे हन छठियान। इनके बढ़त है, छठियान। छठियान हन, जाओ। जाओ छठियान, इन्हें समझाए दियो, नहीं हम खेतवा पतवा ले जाब, कहीं दूसरे के रख दियो, लिख दियो भाई नाव, गोठ दियो, कचहरी हम जाए के, दूसरे के नाव लिख के तो छोड़, तू है ना दियो। कौनो फंसाए ही नहीं पक्का। फंसाए है, हाँ, फंसाए। कौनो चढ़ावत ही नहीं। चढ़ावत ही। कि तुहार बड़ छोटके भैया के अपने ऐसे कहो, तब वो कह दे है तुहार काम। लड़का हन हम, लड़का छोट मुनि खन्ना, दूध पीते, अबहीं हमार 12 साल के उम्र है ना, तब हम कहते हैं। हमार मुँह ना खोलवाओ भैया, बड़ा चढ़ा हो, इज्जत करी थे तुहार। तू जाओ यार, तू जेकरे ऊपर शक करत हो ना, जाओ तो ऐसे तू पूछ ले। और भैया हम एक बीघा, एक बिस्सा जमीन ना दिया, ना दिया। यार देखो, लड़के वाले तक कहत है, बताओ जान गए दोस्त। हम उन्हें जानी थे भैया। सही, सही। वो परा है कोई चक्कर में। हाँ, कोनो मेहरारू चक्कर। वस तो बहुत नीक मनई है भाई, लेकिन वो कोनो इनका भरमाए ही, तब भाई आज हमें बोलत हैं। अरे उहे हुए भरमाए ही। अब का कही भैया, हम हारि मानेन उनसे, तक्र होइ गए। चलो भैया, कोनो मेर उन्हें समझाओ बुझाओ। का समझाई, मैं दे दे चला जाते ना, अपन मंदिरिया घूमी होते। अरे लियो भैया, लोग अरे तो नवरात्र रतिया में रहत है ना। उनसे बताओ ना, नहीं रिसियइहैं हमरे ऊपर। नवरात्र रतिया रहत है, टाइम में कौन सा सबका बांटत हो, हैं? और जाओ, और उन्हें थोड़ा समझाओ तू लोग हमरे तरफ से। ठीक। ठीक? चली थे अब यार, थोड़ा आई मूड बनाए के मत।